अरे मोरे दमदा, ज्यादा भे भे जिन करे। छोड़ी के दुनिया पराया भया मोरे दमदा। क्यों रे? वैसे अगर हरकतें रही। अरे मोरे मैया रे मैया, हम कहाँ चला आए, हमें कुछ पता ही नाहीं लागत बाटइ। क्यों रे? चारों ओर पूरा अन्हियार होइ गवा, चारों ओर कोहिरे कोहिरे देखात बाटइ। ए भगवान, हम अपने ससुरारी अब कैसे पहुँचब? अरे हमार सासू अम्मा, सुनत बाटू? कहाँ चली गऊ? तहार दमादिया कोहिरे में फंस के बाटइ। क्यों रे? सरवा हमें ठंडी से उतना डर नाहीं लागत, जितना ई कोहिरे से डर लागत बाटइ। कहाँ हम हेराइ गए? ए सासू अम्मा, ए सासू अम्मा, कहाँ बाटू? तहार दमादिया हेराइ के बाटइ। अरे मोरे मैया रे, ए चारों ओर कोहिरे बाटइ। ए सासू अम्मा, ए सासू अम्मा के लगे रुका, फोन लगाई, का बताई? अरे राम हो राम। लागत बा हम हेराइ गए, अब अपने ससुरारी कैसे पहुँचब? हेलो, ए सासू अम्मा, अरे हम आवत रहे, लेकिन हेराइ गई बाटी, पता नाहीं लागत बा कौनी जगह बाटी। हाँ, हाँ, आलू खेते में बाटी और हमें कुछ ना दिखात बाटे। और चारों ओर कोहिरे कोहिरे दिखात बाटे। अरे सासू अम्मा, जल्दी केहू के भेज के हमें बचावा, नहीं हम हेराइ के मर जाब एमे। हाँ, हाँ, तहार दुलरुआ दमाद, जल्दी करा, जल्दी करा। अरे मोरे मैया, अरे मोरे सासू अम्मा, अरे मोरे। ए मकोधरा, ए दहिनतिया मकोधरा, हैजा गाड़ू, एक अखरे बोला सुन नाहीं पउते, चिल्लवाउब जरूरी है हमका। बोला दादी, बोला, का हुआ है? आवत हन तोर फूफा, रास्ता भुलाइ गए हन, कोहिरा में जाए के उनका लियाए आउ। क्यों रे? अरे, में कौड़ा छोड़ के उठब ना, यहीं बैठे रह आप कौड़ा के लगे। अरे, तब हाँ पूरा गिए तोरे मुँह में ठूस देब, लेबा तू। दमाद केकर हन, तोहार हन कि हमार? हमार दमाद हन, तोहरे कुछ लागत हिन? तोहार दमाद हन, तू जा, हमार कुछ ना लगतन। हैजा गाड़ू, तोहार फूफा लागत हिन। फूफा लागे चाहे फोफा लागे, ठीक बा, हम ना जाब। क्यों रे? अब कहत है चला जरा, एक फुकनी मारब कपार फट जाए। ठीक बा, जात ही। आ जा। इतनी जोर ठंडी पर चारों ओर कोहरे कोहरे बाबा, कहाँ जाई उनका हेरे? देखे ना बा, तू ठंडी में मर जाबा। हेर लेहा, हेर न पउबा, देखे ना या फूफा कभउँ। तू बतावा, बाटेन कहाँ, चौराहा पे हन? चौराहा पे नाहीं हन। तब? बतावत रहन हुई, खेते किनारे कौनो हन। टोल टैक्स पे हन? हाँ, हाँ, खेते के नीचे हैं। अब उनका खेते में हम कहाँ कहाँ हेरब? अरे जाए के हेर लेहा, पूछ लेहा। अन्हियारे में चारों ओर कोहरे कोहरे में अब कहाँ जाई हेरे? हाँ, ले मोबाइलिया लइ ले, अब फोन लगाए पूछ लेहे कहाँ पहुँचा है वो। उनका नंबर हमरे लगे बा। हाँ, तो जा। क्यों रे? बहुत बकवास करत हिन। कार धंधा एक्कौ नाय करे के, बस दिन भर चिल्लावे कहि दे, अउ एक एक टाठी खाई के। अरे कम्बलवा कहाँ लइ जात है? क्यों रे? अरे हे हैजा गाड़े। क्यों रे? अरे राम हो, ए दहिनतिया, अरे हे! का बा? अब ई चदरा कहाँ लइ जात है? हाथ जाई मरी हम ठंडिया में। इतना ठंडी ना पड़ती है, भुजौनू तोर ठंडी चाप ले। अब फालतू बात जिन करे, ठंडी पड़ता है। अगर ठंडी न लागे तो तू जा। जा नदी गाड़ू कैसो लिया के जा तू। जान्या, भूजत है बस और कुछ नहीं। संभार के जाया और जल्दी से लिया के आया। मारत है हैजा गाड़ू। एक्कौ कार धंधा करते नाही एनहन। क्यों रे? जीव बिवाए लेहे हैं। ओ कजनी का ठंडी पाला में पहुँचा बाटेन ससुरारी। हाँ, ई कि ना अपने घरे दुआरे रही, ठंडी में पड़ा रही, कौड़ा सौड़ा तापी, लेकिन नाही। क्यों रे? अरे मोरे राम हो, हाय ठंडी। फूफा, ए फूफा, फूफा, कहाँ बाटा राजू? अपना ठंडी में परेशान है या मौसा के परेशान करता है? ए फूफा, फूफा निपोरी पता न कहाँ बाटेन। फूफा, ए फूफा, फूफा, ए फूफा, फूफा। ए सुनीलवा, या बाटिया। अरे पिछवा देखा सारे, हियाँ बाटी। ए सुनत ना सरवा भगा जात बा। रुक सारे। जात फूफा निपोरी पता न कहाँ बाटे, हम जाते ही घरे। होए। क्यों रे? रुक। रुक सारे, ए, कहाँ भागा जात है? ए, कहाँ भागा जात बाटा सारे तू? का फूफा, घरे जात ही। घरे जात बाटा, हियाँ ससुर नाती, हम कब से हैरान बाटी, तू घरे भागा जात बाटा। हम आवत कब्बे से आए, तोका बोलावत है, चिल्लात चिल्लात हमार साउंड फाट गया। साउंड ना कहता, तार वीसीआर फाट गया। क्यों रे? अच्छा, ई बताओ। हाँ। ए, केस रजाई गद्दा ओढ़ के चलत बाटे, हैं? आ, देखा था कैसे ठंडी पड़ता है, जैसे बर्फ गिरत बा, बर्फ। ए, छी, ससुर के नाती, ए, तोहरी अस लवंडा ना थू बाटे, थू। हमें देखत बाटा, उमर 65 साल होइक बाटे, लेकिन ठंडी पाला असर नाहीं करत बाटे। एक बंडी पहन के टहरत बाटी, बंडी। अब बंडी ना तू पहन टहरता है। हाँ। तू हा गरीब, तोरे पैसा नहीं सूटर लेके। ए, तोहे पता बा, इतना अमीर है, इतना अमीर है ना, हमें खुदे नहीं पता हम कितना अमीर बाटी। हट ससुर नाती। तोरे ठंडी नहीं लागत? नहीं लागत। अब भैया हमरे तो लागत है। अरे हमरे नहीं लागत, तोहरे लागे। हट, पीछे हो, गाड़ी हम चलाऊ। चला। पीछे हो, पीछे हो। चल। ए पकड़, हे। ये कहीं बीच में रख दे। चल, चल। हमरे जानता फूफा, हाँ। अब बहुत ठंडी लागत है, बिना कंबल के हम घरे से बाहर ना निकरी। सारे ना, हाँ। कुछ समय बाद ना, हाँ। मर जात जाबा। हम शायद ये पूरा 120 साल। चला, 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 चला। चला फूफा। अरे, तो रुक जा बा। आ, फूफा गाड़ी चला लेता है। उड़ा जाए, उड़ा जाए, हेलीकॉप्टर के नहीं आए। आराम से चला। क्यों रे? फूफा, तोरे ठंडी ना लगे, दारू पियत का? अरे, दारू ना, हम पेट्रोल पीत है, पेट्रोल। उतरा ससुर के नाती भीड़ बा। अपन गठरी, अपन गठरी। अब प्रणाम सासू अम्मा। अरे मेहमान, खुश रहा, खुश रहा। कैसे मेहमान? अरे सासू अम्मा, हम इतना परेशान बाटी, पगलान बाटी, और तोर से ठंडी लागत बाटे, और तोरे से जड़ात बाटे, यहाँ बतावा। अरे मेहमान, तोरे ठंडी ना लागत बा? ई बताओ, तोरे से जड़ात बाटे, अपने दामाद के परेशानी ना समझत बाटू तू सही। अरे मेहमान, ई का कइ देहा तू? इतना ठंडी पड़त बाटे, और कोहिरा इतना जम के पड़ा है, तू मारा कुल आग बुताई सत्यानाश कइ देहा। अरे सासू अम्मा, तुहूँ गजब बात करत बाटू, हाँ? आ कहाँ ठंडी पड़त बाटे, हमरे तो देखे जड़ात बाटे, तुहूँ सही साल स्वेटर, आ पूरा ओढ़ना बिछौना, आ टांगे बाटू। रह जे मेहमान, हम आवत हई। आ कहाँ जात बाटू? तोरे ठंडी नहीं लागत है? नहीं, हमरे ठंडी लागत बाटे, हम ठंडी के नाते मर जात बाटी। अब बर्दाश्त आर तहार दुनू आँख फूटी बाटे, देखत नहीं बाटा, तोर फुफ्फा एकदम टाइट बाटेन, ठंडी फंडी कुछ नहीं लागत हमरे। नहीं लागत ना? नहीं लागत बा। चला, बर्फ के पानी से तोका नहवाई। बर्फ के पानी की बात करत बाटा? हाँ। हम बीच नदी में कूद जाई थे, तू बर्फ के पानी की बात करत बाटा। जितना पानी हो, जा लेके आवा, यहीं नहा लेब हम तोरे सामने। हाँ, तो कम से कम हमका से तापे राजू। तू से कौड़ा तपबा? हाँ। घरे के दमाद सरवा परेशान है, इनका से कौड़ा तापे के बाटे। अगर हम परेशान, तो पूरी दुनिया परेशान, और पूरा हमार खानदान परेशान। ए मेहमान, हाँ। तोहरे पास साल स्वेटर नाई रहन, तो एक बार अपने सासू के पास फोन लगाए होते, नवा साल स्वेटर भेजवाई देत। बिना साल स्वेटर के यहाँ बेइज्जती करो तो पहले पहले ठंडी अपन। अरे सासू अम्मा, हमरे ठंडी फंडी नाई लागत है, हम कुछ ओढ़ब फोड़ब ना। तोर दामाद परेशान बा, परेशान। अरे दामाद जी, का बात है, काहे परेशान हा तू? अरे परेशानी हम तोहे कैसे बताई अब? कैसे बताई? परेशानी बाद में बताया, पहले कुछ ओढ़ बिछाई ला, नाही त ठंडी गाड़ी में घुसुर जाए ना, त हमरे बिटिया के राड़े के छोड़बा तू। अरे सासू अम्मा, मरबू तू सही, मरब हम ना। अरे ए हाल है तोहार, त मरबई करबा तू। पहिले ओहर चलावा। आवा। बैठ, बैठ, बैठ मेहमान। इतना तेज तेज हवा चलता है, ए ठंडी मर जाबा तू। पहले साल ओढ़ा। अरे सासू अम्मा, हमें कुछ ओढ़ावा बिढ़ावा ना, हमरे ठंडी नहीं लागत है। हमरे शरीर में गरम खून बहत है, गरम खून, वो 10-10 लीटर एक एक दाई में। का जानी कैसे मेहमान तोरे ठंडी नहीं लागत है जाने। हमार सबके त ठंडी के मारा जियरा ही निकरा जात बा, मान परा जाने। अरे स्टील बॉडी है, दिल से लेके फेफड़ा तक पूरा पत्थरे खोई के बाटे, ठंडी फंडी कुछ नहीं लागत हमरे। चला बढ़िया ही बात है, तो ठंडी ना लागे, तोहार जिंदगी बची रहे, हमरे बिटिया के सुहाग अमर रहे। हाँ। और बतावा, गेहूं ओहू कैसन बा तोरे ही? अरे गेहूं बाढ़ की बाटे, सोचते भियन कटाई के परसों दवाई के नरसों बेच दे गेहूं मंडी में। आलू ये खोदाता है कि अबे नाई? अरे आलू ये अबकी कहाँ बोए रहे, ठंडी में मंडी होई गई आलू। अच्छा, अच्छा। ई बतावा, हाँ। हमरे बिटिया जाखड़ के का हाल चाल बा? अरे सासू अम्मा, अबहीं तू आऊ मेन पॉइंट पे। बहुत बड़ी दिक्कत बाटे। का? तोहरे बिटिया आवत रहे हमरे साथे कोहिरे में कजनी के यहाँ हेराई गईन, हेराई गईन। अरे मोरे रमाऊ, पहिले काहे नाई बताया? दमाद ना दिग्याड़ू तोहका छोड़ के पहिले अपने बिटिया के हेरित हम। अच्छी इनका देखा, दमाद इतना परेशान बाटे, दमाद के बारे में सोचते नहीं, अपने हुए जाखड़ बिटिया, जाखड़ बिटिया हेरत हैं। अरे दमाद दमादई होथिन, लेकिन बिटिया के पद केहू लई ना आ सका जाने। हमार अपन खून हईन, अपने पेटे से उनका हो आए ही, पैदा करे ही। सासू अम्मा, अब हेराए गए, हम बतावा का करी? ए जड़ौतिया। गड़ौतिया, जाई देखी हमार बिटिया, न जानी कहाँ भटकत हो। हैजा गाड़ू अपना गजब चला आएन, फोन कइके ना बताई पाएन कि हमार बिटिया वहीं बा। अरे पहिले बताई देत, अपने बिटिया के नहरतू, दामाद के पूछबे न करतू। ए जड़ौतिया, जड़ौतिया। का हुआ है, काहे नटाई फारू? राड़ो कहाँ घूमत यहाँ तू? कब से नटाई फार फार बोलावत अही, सुनात नाई ब्या? कहाँ घूमत है? ठंडी में मरे के बा का हमका घूमब? हाँ, त कहाँ लकलकात यहाँ चारों कइती? एतना देर बोलावत रहे, कहाँ रहू जो नाही सुनू? दुकानी पे गई रहे। दुकानी पे गई हैं। का जीभ चट्टा धरे गई रहू? दादी फालतू जिन बोला, ठीक बाटे, सवेरे सवेरे। फालतू जिन बोला, नहीं दादी के मार देबू का? मारे कौन भरोसा? अरे त इहे लठिया देखत या मुँह में डाक उलाट देब हम। देखा दादी, बहुत ज्यादा कोहरे पर बहुत ज्यादा ठंडी पड़ता है। ई ठंडी में अगर चल बसू ना, तो काँव काँव करब छूट जाए। हाँ, हाँ, हम चल बसब हियाँ लइके भतार के राज करू तू। जानू, सब छोड़, तोहरे बुआ जाखड़ आवत रहिनी, कोहिरा में न जानी कहाँ हेराई गई बाटे, मिलत नाई ना। आ चल हाली से ओका हेर ले, का जानी कहाँ बाटे हमार बिटिया। आवा जल्दी। हाँ, चल अपने बेटी बरी परेशान ही रहत हूँ। चला एकदम परेशान हूँ बिटिया बरे अपने। ए बिटिया, ए बिटिया। बिटिया साथे साथे तू हेरा जात तो का बात रहा? ए बिटिया। अरे माई तू, माई गोड़ धरत ही। खुशी रहा, बनी रहा। अरे माई जना तू मिल गया, उ दहिजरा के नाती हमका छोड़ के पता नहीं कहाँ गायब हो गया। हम तो माई ई कोहिरा में हेराई गए रहे। अब वहीं के रात के खुला है, तो रात के रास्ता हमरे सूझ कि इहे रास्ता जात हमरे गउँवा कोरिया। अरे हे बिटिया, हाँ। उ दहिजरा के नाते कहूँ हेरान नाई ना, घरे आइ के बैठा बाटे, नाश्ता पानी पोहा ओहा खात हैं। उनका मारू नाई? मारे का बिटिया, बाद में जब तोहरे बारे में पूछे लागे हाल चाल, कहे न उ आई बाटे, न जानी कहाँ हेरान है, तब बिटिया हाबा डाबा दौड़ी गए तोका हेरे बरे जानू। नदी के गाड़ू साइकिल खड़ा कइ के हमका कहे जात आई मूतई, का जानी कहाँ गायब होइ गए, हम तो हेरते हेरते थक गया माई, एकदम हाथ गोड़ सुन्न होइ गवा बाटे, जान। बतावा ला, तोहर हाथ गोड़ सुन्न होइ गया, आ ओकरे दहिजरा के नातिनी बहुरा के ठंडी न लागत है, पत्तर के बनियानी पहिने बा, ऐसे कट्टीदार और लुंगी। इनका जाड़ा पाल में अपने घरे रहे के चाही ना, तो ओकरे चली आई नहीं है। तू ज्यादा जिन बोला। लग गा ना, भले लग गा। अपने माई की तरह बोला थू रड़ाऊ। हाँ, अपने माई की तरह बोल दिया। चलो बिटिया, आओ। माई, तू एक मार तू नहीं। अरे का मारी, एकदम बेहा निकल गई बाटे। कहो हे? हाँ। तू हमका छोड़ के कैसे चला आया? तू मिल गयू। अरे हम कैसे कैसे मिल गया, तो हम ही जानत बाटी। तू हमका जान के छोड़ के चला आया, जइया हम मर जाई हुई ने। अरे जान के ना छोड़े रहे, ई बतावा, जहाँ हम तोहे खड़ा कइ के रहे, एके सुंग तू रहू ना यहाँ। अरे हम राज कोहरिया पेड़वा कड़वा चली गए रहे, हवा लागत रहा, वो ढुकुल गई रहे। तोहे पता बाटे, पूरा 1 घंटा 47 मिनट 57 सेकंड 38 माइक्रो सेकंड तोहे हेरे, लेकिन तू मिलू नाई। हुआ हमार रोवत रोवत आँख सूज गई, फूल गई, एक तो मनइये नाई देखात रहे ना, जितना कोहिरा में। चारों ओर कोहिरिया पर हम खुदे डेरात रहे, हम सोची तो लपेट उठूस, तो ऐसी उठाई ले चला इतना जड़ात में तू नहाए जाता है? केकरे जड़ात बाटे? तोहरे। अरे हमरे ठंडी पाला नाई लागत, हट हमें नहाई दिया। अरे निपुर जाबा जिन नहा, विधवा हो जाबा। अगर हम ना नहाब ना, हमार धर्म नष्ट हो जाए। अरे राम हमें नहाए बस। देखत हूँ माई एकदम बौराई गवा बाटेन। अरे सासू अम्मा तू इनके लियाई, हमें नहाए दे, हट जा, जा, जा। हे मेहमनवा हे, हाँ। तै चाहत रहे ना हमार बिटिया तोसे दूर होइ जाए, तै दूसर बियाह कइले, इही बरे हमरे बिटिया के हेरे कोशिश नाई करे, लबल लबल ससुरारी पहुँच आया, ससुरारी में तोहर खेढ़ी गाड़ी बा हो। अरे सासू अम्मा, हम जवन चाहित है, उ भगवाने नाई होई देतन, हम तो चाहत रहे हेरा जाए, मतलब सोचत रहे मिल जाए, मिल जाए। आ सुना, हाँ। तोहका मरे कहे, जिए कहे, तू अपने घरे जाए के नहा, हमरे घरे नाई। अब हाँ नहाता हा, ठंडी में टाई टाई फिस हो जाबा, त के भरपाई करे? सासू अम्मा, don't disturb me, नहाए धमे, तू रिच्चो टेंशन ना ला, हम मरब ना इतना जल्दी। हे माई, ये केहू के बात नाय मानते ना, अपने मन के करत हन, करई दे। और खुद फिर भोगी। अरे, अरे बेटवा। हम ऐसे जात अरे, नहीं ना। अरे। ओम त्रिकाल। बिटिया, कुछ नटैया का आराम मिला कि नाही तोहरे? अरे माई, जान लक रोवत रोवत एकदम हमार गटई बैठ गई बा। सासू अम्मा आशीर्वाद दा। हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा। नहाई भैया? अरे सासू अम्मा, नहाए धोए के एकदम टाइट होई बाटी। जब तक हम नहाए नाहीं लेत ना, अब पूरी शरीर हमार माती रहत है, माती रहत है। का जानी कैसे मेहमान तू बाट्या जान्या? हाँ। तोहरे रहाए से नाहीं होती, आ बिना नहाए हियाँ हम सब एक एक महीना नाहीं नहात ही। शरीर में पानी न परत है, ठंडा इतना परत है। अरे तोहार से एक उमर होइ गया है, बूढ़ पुरनिया आदमी हो, नवई नहा तब ठीक। ठीक बाटे। अच्छा, ई बतावा, नहाए धोए लेहे हा, तोहर काउ खातिरदारी करी, का तोहका बरे मंगाई देई? का मंगाए देबू, जानत बाटू? हाँ। हमें खाए भी तो 1 क्विंटल बर्फ और 5 लीटर ठंडा मंगाए बस, और हमें कुछ नहीं चाहिए। अरे दामाद जी, तोहार त लीला अपरंपार बाटइ। दुनिया काउ चाहत है, तू काउ चाहत है, तोहार त दुनिया अलगइ चलत है। अरे हमार सिस्टम ही अलग है। हाँ। 1 क्विंटल बर्फ तू खाइ जाउबे? ना खा, अपने घर नाहीं खाइ डारी, नाहीं खाइ डारी। अरे निपुर जाबा, उ गर्मी रहा, ठंडी है। अरे हम ठंडिया में वही भोजन करीत है। ठीक बा, तू सजिन देवा, हम खुदे जात बाटी बाजारे से खरीद के खाइ लेबे, जात बाटी। अरे हे दामाद जी, देखत हो बिटिया केस पगलान बाटे ने। जाए दे माई, ऐसे ही हन, जवन केहू नाहीं करत ना, उहै ये करत हन। अरे राम हो राम, का जानी कैसे ही दामाद हमार मनसेधू दहिजरा के नाती हेर देहेस कि ऐसे परेशान हम ही एतना एक ही दुई दिन में, तू केतना परेशान होबू। यही हाल माई हमारा रहत है, जान ला कि रोई रोई दिन बीतत है। चला कौनो बात ना, चाह पी ले, चला दुई कौर खा ले जानू। चला। आओ। अरे राम हो। आवा बिटिया, आवा। माई, वैसे आज का बनाए हैं? नमूना भात। दादी, दादी, दादी। का? फूफा मर गए। का कहे? गजब होइ गया, जल्दी चला, रास्ता में मरा परा है। अरे मोरे माई। अरे राम हो। अरे मेहमान हो, अरे मेहमान हो। क्या बात है? अरे राम हो। मेहमान, ए मेहमान, मरा ना होई, मजाक करता है बेटवा। मर गया, एकर सांस ओस ना चलत बा। देख ले, या देखा, न गोड़ हिलत, न मूड़ हिलत बा, न पेट हिलत बा, न सांस चलत बा। सीनवा एकदम टाइट होइ गया, बर्फ होइ गया, बर्फ। ये जरूर जवन है ठंडा पिए होई, बर्फ खाए होई, तब इनकर हाल ना ऐसे भा। मरे के रहा बूढ़ा के, लेकिन मर गयन फूफा। अरे तोर माई मर जाए रे भतार गाड़ी, ताई मर गए। तो का बूढ़ा बूढ़ा कहत हुआ? गाँव वाली बुढ़िया कहत है। खियाए हुए कौ दिन। अरे मोरे मेहमान, तू हमरे बिटिया के भरी जवानी में छोड़ के चला गया। अरे मोरे रमाऊ। जी रो जाए दे, जब तक जियत रहे ना बहुत नरक करे रहे ना, ऐसे जवन चीज हर की वही चीज करत रहे, भले निपुरि गए। ठंडी के मारा मरा होइए, इनका कहत रहे फुफ्फा कपड़ा पहन ले, कुछ ओढ़ ले, लेकिन कहाँ हमरे ठंडी ना लागत। बड़का वीर बनत रहन, ला निपुर गया ना। अरे हे बेटवा, हमहू बहुत समझाए है, आपन सूटर देत रहे, आपन साल देत रहे है, लेकिन एक्कौ ना सुने ने, मारे सत्यानाश कर देन, हमरे बिटिया के सुहाग उजाड़ के गया मोरे दमदा। अरे मोरे दमदा, अरे मोरे दमदा। अरे ज्यादा दमदा दमदा जिन कर, कान खाई ले। बतावा, इतना ठंडी परत बा, ए ठंडी में केहू नहात है? ए ठंडी में नहात हैं और ठंडा पीत हैं, स्प्राइट, स्प्राइट, बर्फ खात हैं। हरकत रहे कि जिन नहा, जिन खा, जिन पिया, लेकिन नाही, कुल अपने मन के, सब दिन दहिजरा का नाती अपने मन के करे। दादी, दादी बतावा, इनका फूंक जाए, इसे छोड़ दे जाए, अपन चील कौआ खाए। अरे नाही बेटवा, चील कौआ अगर खाए बरे इनका छोड़ देबा ना, त आत्मा भटकत रहे, फूंक देबा त आत्मा एक जगह शांत होइ जाए, जाने। अरे। रोई, वैसे हमार जीव जवन है जरा के धई देरन। ए बिटिया, दमाद जौन है, मनसेधू, मनसेधू आपन होथिन, भले केतनो खराब रहे, दमाद जौन भी रहन, लेकिन तोहार सुहाग त बना रहन है, सुहाग त चमकत रहन है। कुछ नहीं माई, गाँव के जितना मेहरारू रहे ना, सबके पटाए रहे। ई का करत ह हे? ए माई, लागत जानत ही, इनके ज्यादा ठंडी लाग बा, चड्डिया में पोंक दे हैं। अरे राम रे राम। हग दे हैं। अरे मोरे दमदा। ज्यादा भे भे जिन करत। छोड़ी के दुनिया पराया भया मोरे दमदा। पता है, जरूर मर जाइए। वैसे इनकर हरकत ही रही। अरे राम हो, गए नहाए लेहन मोरी में ठंडा ठंडा पानी से, ओहर गए ठंडा पी के बर्फ खाए लेहन। वही जौन बर्फ खाए ना, ठंडा पियन, तबे मरा हो जाए। ले चला डॉक्टरी के जान जी जाए। नहीं। मर गया है। जी, एक चांस ना जानता बुआ। हाँ। हाँ, इनका उठावे चला फूका। अरे राम हो। चला गाँव में नहीं बुलाए आई। अच्छा, चला। हाँ। हाँ, ऐसे उठबो न करी ही। उठी ना, 1 कुंटल बर्फ खाए हैं ना। एकदम कड़ा हो गयो बाटे ना हाथ गोड़। चला, चला, चला। अरे राम हो। चला। अरे मोरे राम हो। देख लिए। अरे राम हो।